तुम्हारी बोली प्यारी लगे, फिर से बोलो। ओ पहली बोली सेजरिया पे बोले, रनिया घबराई गई, फिर से बोलो। तुम्हारी बोली प्यारी लगे, फिर से बोलो। भौजी, ए भौजी। का हो देवर जी, का हाल चाल है? कस भौजी का आज मोहाय गया? ई कहत रहेन, हमरे मलकिन तोहरे लगा आए रही, काव कहती रही? हमसे काव कहिहैं, तोहार दुइ जन के मिली भगत रहत है, हम का जानी, हमसे कुछु ना कही। अरे नाय भौजी, घंटन बतलानी हो फुसुर फुसुर, ओकरे बाद कहत यह कि काव कहत रही, हमसे का छुपावत है? नाय भैया, मियाँ बीबी के बीच में बोले वाला इंसान चूतिया होत है, और हम कइयो बार बन चुकेन चूतिया। तोहरे दुइ जन के लड़ाई में बोली बोली हम अपने देवरानी के दुश्मन बन गएन, और तू मर्द चटना गया फिर से चाट लेहा। तोहरे जाति कइ चक्कर हम अपने देवरानी के डांटेन बोलेन, अब हमका फुटही आँखी ना चितवा चाहत। अब कौनो मेर दुइ चार दिन से हमरे लगे आवे लागे है, तो आज फिर चले आए हा पूछे। हम नाय बोली तोहरे दुइ जने के बीचे में। तू दुइ जने जा, वह हमसे काव कह के गई या तू हमसे काव कह जाता, हम एक दूसरे से केहू बताइबे ना। अरे हम पूछे ही आए ही, आज सुबेरवा सुबेरवा हमार झगड़ा होइगा, तो वही झगड़वा के बारे में कुछ कहत रही या घरे गृहस्थी कुछ कहत रही, ई जाना चाहत रहन। का झगड़ा होइगा? अच्छा, तो वह झगड़ा के चर्चा तो हमसे ना करत ही रही, लेकिन काहे भा झगड़वा? अरे हाँ भौजी, सुबेरेन हमसे आज लड़ गई। कल्हिया अतवार तो रहा, तो छुट्टी रही। छुट्टी वाले दिना हम चला गएन इनके मौसी के बिटिया जौन यहाँ, तो उनके मौसी खिया। अब इनके मौसी के बिटिया कुंवार है, तो हमार कवन गलती? इनके मौसी फोन करत रही कि गवहिया चले आओ, अमरूद अमरूद फरा है, लइ जाओ, गवहिया चले आओ, अमरूद अमरूद फरा है, लइ जाओ। हम कहे, लाओ चला जाई। अब गए, तब एक आध हफ्ता में एक आध बार चले जाई थी। अब गए, 2-3 घंटा उनके बहिनिया बैठाए ली, जीजा बैठो, जीजा रुको, बहुत दिन बाद आए हो। अब आवे लागेन तो मोबाइल वहीं छूट गा। अब आएन घरे, जैसे पहुँचेन तब फिर इनके नंबर पर फोन किहिस कि जीजा हियाँ मोबाइल छोड़ गा हाँ। तो ये ओका तो कुछ ना कही। अब जैसे हम घरे पहुँचेन, बस जुरते हमरे ऊपर चढ़ाई कइ दी। हमें सब पता है कि तू मोबाइल काहे हुआँ छोड़ के आया हा। हम कहे, काहे छोड़ के आया हा? कहे, जौने लाने तू जात है हफ्ता में एक बार, वही लाने छोड़ के आया है, जौने दोबारा से जाए का परे। तोहार कुछ चक्कर है हमरे बहिन से, तब्बे तू जात है। तब यही पर हमरे क्रोध चढ़ी गा, मारे पितकोप के इनका दुइ तीन कंटाप मारेन, बा मुँह फुलाए बैठी रही। ना तो हमसे ई सब ना बतावत रही, अतना बतावत रही कि इतना कुकर्मी मर्द हम कहूँ ना देखेन यह संसार में, इतना ई कुकर्मी बाय। माना न माना भैया, तोहार मेहरारू बड़ी संकही है, शंका बहुत करत है। बहुत संकही यहाँ। अरे भौजी, हमार मेहरारू इतनी संकही है कि अगर अपने उम्र से हम दुगुनी उम्र के मेहरारू के साथे जिप्सी उप्सी में बैठ जाई, जीप मा, टेम्पू मा, ट्रैक्टर मा, तब्बो वहू के साथे लांछन लगाए देत है। बसे में जात रही राखी पा, हमरे बगल एक औरत बैठ गए, बा कहाँ तू तो ओका खुदियारत रहा है। सुना भैया, सब कुछ तो ठीक है, लेकिन शंका के कौनो इलाज ना है। नहीं, शंका के बीमारी जेकरे होइए ना, वके जान ला सुखवाइन देत है। मेहररुअन के ई लक्षण बहुत खराब होत है। तोरे भैया के देखत है ना, कौने कौने घाटे के पानी पियत है, लेकिन कब्बो हम मजाल है उनके ऊपर अंगुरी उठाई। और जब कब्बो कहाई कर रहत है तो अकेले में रहत है तो कह दी थी, तब बुरा नाई मनते। अब्बे दुई मनई के सामने कह दे तो तो जैसे तू झपड़ियावे पे मजबूर होइ गया, ऐसे हमहू चारि कंटा पाइ जाई। और मेहरारू का ई शंका का बीमारी ना मर्द का कमजोर बनाइ दियत है। वह तो भौजी, अब आज हम ना मान ल भौजी, हुआँ हमार सढ़ुआइन ही, हँसी मजाक तनी होइ जात है। हम आज भी कहूँ जाइत है एकरे साथे, डेराने रहित ही, केहू महिला हमरे बगल बैठत है, हमरे अंदर डर व्याप्त होइ गा है कि कहाँ ई हमका काव कहि दे, काव लांछन लगाइ दे, एके कौनो पता नाइन। हम डेराते चलित ही, कहाँ काव कहि दे, लड़ाई झगड़ा होइ जाए। यही सब चक्कर से ऐसे हमसे दूरी बनत जाती है। माना न माना भैया, इनके दुई चार आदत बहुत खराब है। एक तो ये शंका बहुत करत ही, दूसरे ये छुप छुप के बात सुनत ही। अब जैसे हम सब घरे में अपने कौनो लड़ाई झगड़ा करत ही या हँसी ठिठोली करत ही, तो ये परधी लागत ही, का बात यह जाना चाहत। अरे सीधे चली आवे, पूछ ले, तो ये चुप्पा ई परधी लागत। और तीसरे, तू विश्वास न मनबे, तोहरे बुराई जहाँ बैठा थी करा थी, और तुहिन से चपकिउ रहा थी। ई समझ में ना आवते कि जब तोहार मर्द बेकार है तो तू अतनी छपटी काहे रहा थू हर घड़ी? अब देखा, उगिल दिहू ना कि जहाँ बैठा थी तो हमरे बुराई करा थी, तो सबेरवा 1 घंटा तुहसे खुसुर फुसुर किही ही, तो का कहत रही हमरे बारे में? ला, जो हमरे जियरा क लाग हा तो बताइन देत ही। अरे भैया पूछा ना, कहत रही हमरे मौसी क बिटिया के राखे हैं, हफ्ता में वही खिया जात हैं, तरह तरह के मिठाई, गोलगप्पा, टिक्की, बर्गर, चाउमीन ले जात हैं, बाजारे में बोला बोला खवावत हैं, स्कूल पढ़े आवत है तो, और तो और उनका साड़ी, कपड़ा, सूट देवावत है, सैंडल फंडल, मोबाइल खरीद के देहे हैं। वही शंका म तुहसे भिड़ी, कहूँ फोनवा अपना वाला तो उनका ना दे के चले आया, यही चक्कर में तोहार लड़ाई भय है। अच्छा, तो ये हमारा ये गरमानी रही कि हम अपनो फोनवा तो ना दे आएन उनका। चला, कौनो बात ही नाई न, अब इनका दुई लात और परी। हे मोर देवर, एक बात बताई, मुँहे से लड़ा झगड़ा करा, मार पीट ना करा करा। हमार ऐसा कौनो अंदेशा ना रहता है। हम बहुत डेराई थी मर्द मेहरारू के लड़ाई होत है तो। जब हमार मर्द खुद ऐसा है तो हम का करी? अब एक बात जान ला, अब दूसर तो पाए न जाबे, रहा कोही के साथे है, तो यस कुछ करम करा, कुछ शंका कम करे तोहरे ऊपर, ठीक है ना? और जा कुछ कहा ना ओका। हाँ भौजी, जात ही, ना कहब जौन तू कहत है, लेकिन ओनहू का तनी समझाए दिया कौनो दिन कि एतना शंका ना करा करे। एक बात जान ले जा दीदी बहिनी लोग, चाहे मर्द मेहरारू पे शंका करे, चाहे मेहरारू मर्द पर करे, आपन जिंदगी जहन्नुम कइ लियत है। चैन से उ जी ना सकत। जेतना उ दूसरे के ऊपर शक कइ के ओका परेशान करत, ओसे कहीं ज्यादा अपना परेशान होत है। यही लिए मर्दे पर कभो शक नाई करे के चाही। आपका वीडियो कैसा लगा, कमेंट में बताइए, लाइक, कमेंट, शेयर जरूर करत जाइए।